अंकल जी, मैंने सुना है सब चीज मांगने से मिल जाती है। क्या क्या चीज मांगने से मिल जाती है? अपने बेटा भारत देश में है, और देशों को नहीं मालूम, फिर अपने भारत देश में है, लगभग लगभग सब चीज मांगने से मिल जाती है। अच्छा। अड़ोस पड़ोस में कोई जरूरत पड़ जाए, मांगो, सब लोग तुरंत दे देते हैं। तो हम बता रहे हैं तुमको क्या क्या सामने, इसीलिए भारत माता कहते हैं अपने देश को। अच्छा। और किसी देश को माता नहीं कहते। माता जो है अपने बच्चों को कभी तंगी हालत में नहीं देख सकती, परेशानी में, इसीलिए भारत माता अपने देश का नाम पड़ा कि हमारे बच्चों पर कोई संकट आ गया तो हम तुरंत उसको हल करेंगे, इसीलिए उसका भारत माता नाम पड़ा। अब खास बात यह है कि यहाँ सब काम जुगाड़ से चल जात। रिश्तेदार घर में आ जाए ठंडी टाइम में, तो रजई, खटिया, चदरा मांगो है, जरूरत पड़े तो गद्दा मांगो। रिंच, पेचकस, पिलास, हथौड़ी, पिलास मांगो है, हंसिया, खुरपी, गड़सा मांगो है। थारी, कटोरी, गिलास मांगो, साबुनदानी, अचारदानी, चूहेदानी, जरूरत पड़े तो मच्छरदानी मांगो है। मोबाइल मांगो, कार मांगो, गहना, जेवर, कपड़ा, साड़ी मांगो है। जींस, पैंट, टी शर्ट मांगो है, और रोटी, चाय, समोसा, कोल्ड ड्रिंक मांगो है। मेहरिया छोड़ के सब कुछ मांगो, मेहरिया वाली सुविधा खाली हमरे गांव उपलब्ध है। जय हिंद, जय भारत, सुधार लो अपन अपन आदत।